भइया, पुरबहा के यही सरसोइया में गोहराए रहन मिले कत्ती, अउर देखाए नाई परी कहाँ बाटी वै। मने यही ठंडिया में हम यही सरसों में बैठ के हमार हालत खराब हुअत है। इहे हुए मेहरारून के देख लियो, मेहरारू देखो इंतजार केतना करवावत ही। कि तेरी मोहब्बत में 10 बोरिया धान दर दिया, तेरी मोहब्बत में 10 बोरिया धान दर दिया। तुम ना दोगी कुटवाई, हमने ये काम कर दिया। तेरी मोहब्बत में 10 बोरिया धान दर दिया। देखत हो भइया, एतना देर से इंतजार कराइत हो, कान कौनी के सरसों हुअबो करे, यका सींच दिहे बाय। अब का करी, यही में हम आइके वझियो गए बाटी, लेकिन यही मेड़िया किनरवा आइके बैठित है, पुरबहा के इंतजार करित है। जानत हो कि यह शायद कहूँ और चला जाओ मिले उले, तो कलुआ और सुखवा सारे पीछे पीछे दौरा करत हैं। और मोटकी के जाके बताए देत हैं, कल्हिया मने बताओ हम बजारे लिया गए रहन उन्हें, लहसुन, मरचा, धनिया, फलान ढेमा कुल सामान खरीदे कत्ती कि चलो बैठाए दी हैं तो कुछ खाई पीही के मिली। हो सरवा कलुआ गए ओका मोटकी के उल्टा सीधा पढ़ाई के, अउ सार पीछे पीछे हमरे जासूसी करे पहुँच गए। मने बताओ भइया, अब मेहरारू जब घरे हरदम झगड़ा करी तो मरद बहरे मुँह मरबे करी। कि जब मरद से, हो जब मरद से, हो जब मरद से मेहरी लड़बे करी, त भतार मजा बहरी मरबे करी। जब मरद से मेहरी लड़बे करी, त भतार मजा बहरी मरबे करी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, बनवारी जी कब से इंतजार करत हैं। आई गयू तू, अब आवत हियो। हाँ, ई ठंडिया में हमार गुरगुरा गुरगुरा के हालत हाड़ कांपे लाग है हमार। हाँ, देखत दिल बैठा जात है, तुहें देखित नाई है पुरबहा ना, तब जान लियो हमरे एकदम बिल्कुल कुछ सुझात उझात नाई है। तोहार चेहरवा देख ली थे तो एकदम खुश होइ जाइत है। आओ हमार जान, बैठो यहीं तनी। और बताओ हमार जान, तू कहाँ रह्यो? अरे तुहें देखित नाई तो हमार जियरा लागत नाई।